उनकर सढ़ुआइन ही। अरे सारे, तब तो हमरे सढ़ुआइन है। हाँ, हम गए रहे। चुम्मा लिए? अरे, दुई चुम्मा लिए। अरे, जो, सारे। तू जो। हाँ, ए, का फोन है, फोन चोके है, आवत ही नहीं, कमन इतना कजिए बा। आवा जल्दी से, तोहरा नाते तोहार जीजा कामे ना आइगे बाटे ना। एक त इतना घाम लागत बाटे और ऊंचे खाले, ऊंचे खाले आवत ही, तोहरे घरे के रास्ता ठीक ना है। एक त जल्दी जल्दी फोन करबू तू, कुछ समझे में ना आवत हमरे। आवत ही पैदल ही आवत, जानत हूँ पैदल कहूँ डोली ना बाटी, आवत ही। हम दोनों जने बैठ के दुआरे लखत ही। आवा जल्दी से। चला रखा राजू, आवत ही, रखा। रखा। वाह, कितनी बढ़िया आइटम। और जो बात एकदम हरियर हो गया। का हो करेजा? कहाँ जात हो? जात अपने जीजा घरे। अरे जीजा किए जा, चाहे जीजा आज हमरे हियाँ रह जा। चला। अरे तोरे खीरा जब लोग चिन्हत नाई। चीन्हे चाहे अरे चिन्हे लगबू, चिन्हे लगबू, चला। कहाँ चली? दो तीन दिन में जाने लगबू। का जाने लगब रे, तोने घरे माई बहिन नहीं का? ए, माई बहिन तहीन, तोहरी के नाई मेहरारू मिल जाए, एकदम हमार घरा भर जाए। भर में जाए, एकदम खड़ियाए जाए। हमार खर्चा के दम तोको पता बा? कहीं कुछ भी क्या, बहुत जहर लागत है। मर जा, अब मर जा हमका। जहर लागत है तू। चलिन बसा। खाबे? आओ खा ले। खाबे ताई? नहीं, हम तो ना खाब। हम तो ना खाब। हमारा से ऊपरा ध्यान नहीं देवा करा, कबहूँ क्वाल। अच्छा, पूरे माई बहन के ध्यान दे। फिगर उगर अच्छा हो जाए, टिड्डियाँ आने से बाटे। जला कपड़ा तू ना पहने, कपड़े तो को पहन ले बा। तो हट, तुम्हारा रास्ता छोड़, नहीं तो अपने दीदी घरे। हरामखोर पतंग के। ऐसे हमरे संग नाई लड़के तुम्हें कब मिली? जरूरत ना रहे तो नहीं लड़कियन के। अरे बहुत जरूरत, हम जानत ही जरूरत। कौन जरूरत बा? कब्बा ऐसे नाई बोलता है, कब्बा भकार भकार बोले जाता हूँ। नाई त काउ समझत है तुसे हमका, हाँ? जब कहा दे हमका जाए, हमका दीदी घरे जाते, हमका देर होत बा, का हमरे रास्ता में पड़ा है? ए, तब ये जबरी, जबरी ना करे। काउ जबरी, काउ जबरी, जबरी काउ? हम कैसे ते समझे का? इतना मार मार दे बचवा ना, तो एको हड्डी गोड्डी सही सलामत घरे जाए नहीं पाए। कमजोर समझे के कोशिश जिन की, समझा? पठाओ तो पहले जीजे के, खड़ा रह जाए हैं। हरामखोर के तो कैसे तैसे समझत है ना हमको। कहो यार। कवन जीजा है न यार, ये हम कच्चा तो समझे रहे, हम सब डरवा तो डराई जाए, लेकिन बड़ी तड़ाका माल लागत है। अरे, तोहार बहिन कब आई ही? 3 घंटा से हमारी जान कहे हो फोन कइ, फोन लगाओ त कहाँ बाटिन? अच्छा रुको, फोन लगाओ त देखत है कहाँ बाटे। राधे राधे आ गई। हाँ दीदी नमस्ते। जीजा नमस्ते। नमस्ते नमस्ते। ए, कुर्सी दे दो, बैठो। कुर्सी ले आओ। हाँ ले आओ, ले आओ। ए, मारा बहुत निर्गत होई, बहुत निर्गत होई। का भा? बस। ए, कितना प्रॉब्लम से हम तोहरे घरे पहुँचे, दीदी, हम आए इतना जल्दी। बहुत खराब गाँव बा, तहाँ बहुत खराब गाँव बा। ए, हमार गाँव कौन खराब बा? ए, वही हमका डगाई दो लुक्खा मिल गया। लुक्खा मिल गया, कहाँ के रहन? अच्छी रहता है तोहरे गाँव मनई के। धमकी धमकी देखता है, भाई जीजा पठवता है। हमारे गाँव को लुक्खा क्यों नहीं बाटे है? देखा के जाना भाई, सुबह सुबह पहुँची नहीं जाए हमने। बहुत नीच रहन, बहुत नीच रहन। अरे हथवा हथवा हमार छू दे रहे हैं। हम फोन किए हो, तू बताए तो काट फेंक दे सारन के। चला, कहाँ जवाई रहा, जा देखा, टाइम होगी बजे का। जा हो, चला तुम्हें पहुँचाई दे। चला। चल पहुँचाई दे, वही मामी कह रहे हैं पहुँचाई दे, 2 दिन भी दे। कतौ जाई ही, 2 दिन वही घर देखे भी तनका पहुँचाई देता है, पहुँचाई के हम आवत है। चल ठीक है, जा। भैया, घरा कहाँ गए सब जने, क्यों दिखात? तो ये घर है? तू कहाँ है? हमारे जीजा घर है बाकी। वो सड़ुआए नहीं। ये हमारे विकास भाई के घर है। सड़ुआए ना कहा उनका? हाँ, और का? तो हमारे पीछे करते ना पहुँच गए। क्या होता है? हमारा कुछ लागत हो वो। का लागत? तो कुछ नहीं लागत है। अरे, जब उनका सड़ुआन, तो हमारा सड़ुआन बाबू ने। हाँ, काम का, उनका बताओ। विकास भैया के मोबाइल दे रहे हो चार्ज पे। बोले, "हमारा चार्ज बा।" अब हमका कैसे पता हो? हम तो वही का बताई। जा देखा। हाँ, जात ही, खड़े रही। जल्दी आवा, हमारे पास समय ना है। वैसे तो हमें भी समय हो ही जाए। लगाए, पता न कहाँ लगाए, देखी है, ठीक है। बहुत गजब माल। चार्ज बा? हाँ, ले अपन देख ले, चार्ज बा कि नहीं चार्ज बा, लखा फुखा। जीजा हुआँ नहीं है, लखा फुखा ना वाला। हथवा हमार कहाँ पकड़े मोबाइल में? तो ना छीने रही है। तो एक्का खूँटी ना चार्ज। हमें का पता चार्ज बा कि नहीं चार्ज बाटे? अभी तोहर भैया ही पूछ ली अपने भैया से। तू तो चार्ज लागत है। हम चार्ज बाटे तो चला पीछे। मैं घरे केउ ना बाटे, बदतमीजी करत है। बदतमीजी कुछ ना करत है। तू हमका लोखा समझत हउ का? और का लागत है? हम लोखा ना आए। वो पियरका तो हम बहुत बोलत रहा हमका डगरिया में। वो पियरका, वो हमार दोस्त रहा, लड़कियाई थोड़ करत रहा, ओकर साथे हम थोड़ लड़कियाई कह दिए, तू तो हमें लोखा समझे जा। लोखा तो हमें की है। साइकिल चलाने से पहले उसके हैंडल पे ध्यान दिया करो और लड़की पटाने से पहले उसके सैंडल पे ध्यान दिया करो। अच्छा, ऐसी कोई छौड़ी नहीं जो अंकित पीछे दौड़ी नहीं। चल हट। ना पटबू? ना पटबू। ना पटबू? ना पटबू। कुछ दिखान? नहीं, मेरे कुछ ना दिखान। बड़ा दिखान, मारा तोरे मिर्गी आवत बाटे। मारा तो के भगवान गिर जाए। ना दे ग्याड़ो, ना ते या लड़की पटावे। हे, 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 हे। का रे? अरे, जौने लड़किया क हम सब हथवा नाई पकड़े रहे डगरिया में। हाँ। विकास भैया खियाँ आइबे। कौन विकास भैया? अरे, विकास भैया खियाँ बगलिया अपने घरा के। अरे, वो विकास भैया? उनकर सढ़ुआइन ही। अरे, सारे तब तो हमरे सढ़ुआइन ही। हाँ, हम कह रहे। चुम्मा लिए? अरे, दुई चुम्मा लिए। अरे, जो, सारे समझो। जा बुजरा के, चपावा तब तो मजा जैसे हम चपानी है। जा। नदिया गाड़े पता न कहाँ से एक एक मिली पहुँच रहा, तुम हरकत रहे दीदी खमाऊ बना, लेकिन का बताई भगवान, इतना नीच है नहीं गाँव के मनई, एक एक मिली, एक एक मिली बिया, ये एकदम से कि जब से एक लोटा पानी नहीं पी हम। का सढ़ुआइन? दे दे। का लेबे? कुदरिया। कुदरिया हम घर के चाबी अभी ना जाने थे। जीजा गए दवाई, दीदी गई अपने मौसी सास खिए। विकास भैया कह रहे हैं घर में से ले लिया हमरे। हाँ, तो चाबी दे वहीं जाके ले ले। तो है ही दे दे। अरे, कैसी दीदी नदिया गाड़े पकड़े बोले, ये का, कहाँ तही जीजा चाबी ले गए, चाबी ले गए, कैसी दीदी दे हम? अरे, घरे खाऊ दे दे, सढ़ुआइनिए खाऊ। चला जा नदिया में, जनता नहीं हम कब से भुकवा दे हमका। हाँ, फोन से। चलत रहो जो सड़क ये ना नगनी की ना। आ जाओ तोहर पूरा इठनवा छोड़ाए देब हम और हमार दोस्तवा। तो इस तोका दू जने के ना एक खन के गाड़ देब, जीजे हमार पता ना पाई। ऐसे तैसे हमका समझ नहीं रखा। अरे बाप रे, हमहू कैसे तैसे जिन समझे, हमहू सब बहुत खतरनाक है। अरे हम जान। का रे? का हुआ है? का विकास भैया? तोहन हम 20 दाँय समझाए ही कि जब हम घरे ना रहे तो घरे जिन आवा करे हमरे। आ जीजे इहे रहा और सफाई मिली और भागल छेड़त रहा हमका, तू का हमार गाँव बड़ा सही में। इन्ने तू वो बाहर साहब बदतमीजी करे के चाहे? हम ना रे विकास भैया, अंकितवा रहा। अंकितवा रहा, वही ना बाटे। लेकिन दुनू रहे ना, खलम्बा रहा, एक ही पियर का रहा। का करे यार? कुदरिया ना देबा हमार। कुदरिया? कुदरिया रे वो धक चली गई है ना, हम कुदरिया हमसे ना जाने। जा, हम कहे घरे जब ना रहे, कुदार फरसा कुछ दिन मांगा ही आवा, जा। बिहान आए, मार कुदार दे दिए। आई है पता ना कहाँ सारे, बिना मतलब के। जब घरे ना रहे तो पता ना कि हम भोसड़ी वाले आ जाते हैं। और हमारे ना रहे पे, केहू से जिन बोला करे। ठीक बाटे, जीजे ना बोलबे। जाते देखी मशीनी उनकर होंडो खाली बे, खेतवा भरे के बे नहीं। चलो ठीक, जा देखा। हाँ, देखे रहो। हाँ, चल ठीक। चपाई ही गया है। का बे, चुम्मा पाए? चुप! यार नहीं तो चुम्मा पाए? घरे कुदार है मैं अपन। समझे? अरे, हम जानत है कि कितना कुदार आने का अब। पाए, पाए, सही बताओ। पाए ना, हाँ। वो विकास भैया आ गए रहन, आ कि हम दोनों मिल चली आओ। चल, चल। चल, वहाँ अगर विकास भैया देखत है, चापा बाल हाँ, होते हैं, विकास चल। भैया को विकास भैया। अरे, तूने क्या बोला है मैं? का हो सढ़ुआइन, चलबू घूमे? ना, घूमे जाबे। काहे के? तोहन घर के तुमसे चीज बोल, तब तो नहीं बोला थे। का बा? वो हर बार तोरे बहिनी। निमर बहिनी खाल पूछ। चलबू घूमे और ना, घूमे नहीं जाबे। तो अपन घर दिखाई। ना, घर तो देखने जा, ना, जीजा हर के केहू से बोले ना, तो जे हमरे घर से जी। चला, चाहो चल, तो खेत वो दिखाई ना, खेत देखने जाबे। अरे, चला अपन चौराहा दिखाई आई। ना, चौराहा फरक देखने तो तुम जे हमरे घर से चला। चाउमीन खाबू? ना, चाउमीन ना खाबू। मंचूरियन खाबू? ना, मंचूरियन। छोला खाबू? समोसा खाबू? छेना खाबू? ना खाबे। ना खाबू? नहीं। लौंग ना खाबू? रात खाबा दुनू जने। अरे, पकड़, पकड़ के उठा। ना, कब अरे, जीजा, चला, चल, जीजा, चल, चला। ए, कौन है? भैया, तहार मार। भैया, भैया, तोहार मार, भैया, तोहार मार। जलुआ जो है, भगवान कसम भाई। जलुआ? भैया, जलुआ, तहार मार से भैया। भैया, तहार मार। ए भैया, ए भैया, ए, बस। ए भैया, भोसड़ा हुआ है, ए, बस। कब रे भोसड़ी वाले? कब है? भोसड़ा हुआ है, कहा नहीं झलवा ना झलवा को तब रे। अरे ससुर, बंदूकिया छोड़, तोहे गड़ियन डाल। अब बे, चौराहा पर।